अरे केतना देर लागी महारानी, अबहीं तोहार चहवै नहीं तैयार भय। रुक जाओ, खौलत है अबहीं, पाक जाए दियो। तोहरे चहवा से ढेर तो हम पाक गयन है। चाह बनावत ही कि लस्सी, यसे बढ़िया तो चौराहवे पर रहत है। जैसे कहो चाय लाओ हो, तैसे पहुँच गए, चाहे कच्चा रहे चाहे पाक। झिनकुआ के बप्पा, तू जाओ चौराहवे पी लियो, काहे से चहवा थोरे हमही भरे खाए। चली देखी महरा हिया है कि ओराई गए। घर से खाए चलो तो बहरवो मिलत है। हे दखिनहा, दखिनहा, हई हो? हाँ, हाँ, सुखे भैया, घरही हयन, आवो। नाही, हम आइब नाई, तोहरे पूत राम के ओरहना लायन है। आय, का भा भैया? देखो, कलुआ आज हम्मे पूरा दिन भूखे मार ढारिस। काहे, का भा सुखे भैया? हम्मे कहिस, "जाओ सुखे काका, बगिया में बैठो, बड़ा मजा आई, वह शीतल और छाया है।" और हम भूखे प्यासे वहीं बैठा रहि गयन दिन भर, न शीतल आई न छाया। आई गयो, आई गयो दहिजरू क पुतऊ, आओ तुहे उपुछ दी मरि जाओ। काहे त काहे परेशान किहे रे सुखे भैया का? अरे मम्मी, वहमा हमार गलती नाई है। हम यन्हे शीतल छाया मतलब पेड़ के खूबसूरत छाँव कहन नहा, ये नकिष्ट आदमी है। यनके दिमाग में हरदम कचरा भरा रहत है। जाओ सुखे भैया, नाच ना आवे आंगन टेढ़ा, करत धरत अपना ना बने तो बेजा कलुआ के लगाई दियो। मम्मी, ये हैं भट्ठ गंवार। पिछले साल जब यन्हे सऊदिया जाए के रहा, तब ये पहली बार जहाजी में बैठे रहे। तो एयर होस्टेस इनसे पूछिस कि आपने बेल्ट वेल्ट लगा लिया है ना? तो ये जानत ही काव कहिन? काव कहिन? तो ये कहिन कि मैडम, हम पैजामा पहिरित है, हम बेल्ट नाई लगाइत है। जाओ सुखे भैया, जब जहाजी में बैठो तो सीट बेल्ट लगवावत हिन, इतना तो हमरन का पता है, तू इतना गंवार है। तब्बे तो सेठवा तुहे एक्के महीना में भगाई दीस रहा बिना किराया भाड़ा के। अब गलती तो हमरे है। जाओ सुखे भैया, डूब के मरि जाओ चुल्लू भर पानी में। कलुआ ते सही कहत है, ये एकदम भट्ठ गंवार है। हम तो इन्हें बहुत होशियार जानत रहन। ये हमसे कहिन कि झिनकुआ के बप्पा के कौनो से चक्कर चलत है। कहिन कि जब वे घरे आवे तो उनके कुर्ता चेक करो, कहूँ न कहूँ बार चिपका मिली तुहें। हम रोज चेक करी, एक महीना ऐसे बीत गे, कौनो बार नाई मिले। तो ये कहत है, नाई जानिउ भौजी, हम्मे तो लागत है कि इनके कौनो टकली मेहरारू से अफेयर है। बाद में हम झिनकुआ के बप्पा का पिपरवा पर के बरम बाबा के किरिया खवायन, तब हम्मे जाए के यकीन परा कि सुखे झूठ बोलत है। हाँ, हाँ, उनके चक्कर चलत है, ई हम विश्वास के साथ कह सकित है। ई विश्वास के हुए? अरे गंवार, विश्वास मतलब भरोसा, भरोसा के साथ कह सकित है। अच्छा, अच्छा। काहे से उनके मोबाइल में लॉक पासवर्ड गवाही दियत है कि वह शरीफ नाई हैं। ई बात तो है, दुनिया में वही लोग शरीफ हैं जेकरे मोबाइल में पासवर्ड नाई है। पहली बार, पहली बार दिमाग वाली बात किहू है दखिनहा भौजी। का रे सुखवा, तोर सकलिया नाई नीक है तो बतिया तो नीक किहा कर। तैं सारे ऊँटवन घत मूड़ ऊपरे किहे रहत है, केहू कहि दिए कि कौआ कान लिहे जात है, तो तैं दौड़ाई लेत है, आपन कान नाई देखत है। और तहूँ सारे दाँव पावे पर भुजावे लागत है। देखो बनवारी भैया, गलती इंसाने से हुअत है। लेकिन तैं तो गदहौ से बेहतर है। बनवारी भैया, हमरो शौक रहा अच्छा इंसान बने का बचपन से। अच्छा, फिर? काव फिर? बचपन खतम, शौक खतम। अरे तुहैं ऐसन जगह मारे ना कि जहाँ पानी ना मिले। हाँ तब का, तुहैं खाली दारू से मतलब है। ढेर तो बोलेउ ना सुखे, नाई हमसे बुरा केहू होई नाई। डेराइत हमहू नाई है बनवारी भैया, दुई ठू मरबो तो एक ठू तो मरबे करब। तैं अबहीं जनते नाई, धरती बीरों से खाली नाई है। सरऊ नहीं कर, तू शेर हौ ना, तो कलुआ सवा शेर है। कवन, वजन वाला कि जानवर वाला? बब्बर शेर है, बब्बर शेर। कल्हिया अबहीं कल्हिया घरे जात रहा, रहिया मा कुकुर बैठा रहा, डेर के मारा इनके पैंट गीला होई गए। छेदी काका निबकाइन है तब ये घरे गए हैं। बब्बर शेर हैं, कुकुर से डेरात हैं। अच्छा, वही दिना तुहू और छेदी काका दूनो जने झगड़ा करत रहो, जब ई पहुँचा है तब मार भय है। तुहूँ बनवारी भइया जौने घर फुकना के तारीफ करत हौ। एक दिना जोड़े रहे हम, हमार तो ब्लड प्रेशर हाई होइ गए रहा। कम से कम 6-7 लाख रुपया के तो खाली फुलगेनवा में रिचार्ज कराए भया है। तो तोहार करेजा काहे दुखात है? हम्मे तकलीफ यह बात के है ना। यह बात के है? कि रिचार्जवा तो तय करावत रहे, लेकिन बिजी केहू दूसरे से रहत रही। अरे तो का भय, वहू के मौसी है, मौसिया है, बुआ है, फुफ्फा है, भौजी है, भइया है, दीदी है, जीजा है, केहू न केहू से बतुआत होई। तोहार छाती काहे फाटे? तैं सारे पिछले जन्म में कैमरामैन रहे होबे। काहे से तोरे अंदर दूसरे के घर में ताक झांक करे वाला आदत ढेर है। सभे वैसे हौ, हमहू का कलुआ के ऊपर गुस्सा आवा। कल्हिया मंदिर गयन, एका बोलाए लइ गयन, ई हमार बेइज्जती कराए दिहिस। अच्छा, तो अब वनहुक बेइज्जती होए लाग जेकरे एको पैसा की इज्जत नाई है। सुन लियो तो भुनभुनायो बादी मा। भौजी तू बताओ, यनके तो कमवे है बीच में टांग अड़ावे वाला। हाँ, तो ई गए तो वहीं एक जने बाबा जी बैठा रहे, कहिन कि बेटा कुछ दे दे, ऊपर वाला तुम्हारा भला करेगा। ई वन्हे 10 रुपया निकाल के दे दिहिस। अरे, अरे, तो ये हमार बेइज्जती वाला कौन बात है? मनई 1-2 रुपया दियत है। कलुआ के दिल देखो कितना बड़ा है, 10 रुपया दिहिस। ये हमार बेइज्जती वाला कौन बात है? यही लिए कहित है कि औरतन के दिमाग घुटना मा होत है। चप्पलवो होत है, पहिले सुन लियो। सुनाओ। तो बाबा कहिन कि मैं प्रसन्न हुआ, मांगो बेटा क्या मांगते हो? तो कलुआ कहिस कि लाओ बाबा हमार 10 रुपयवा दइ दियो। अरे, यह मेर नाई करे के रहा कल्लू, तू तो यार बेइज्जत कइ ढारे हो। काव बेइज्जत कइ ढारेन बड़के बप्पा? वका हम चिन्हित है, उ धर्म के नाम पा अंधविश्वास फैलावत है। वही डड़ियवा पहिके कंकाली हुए, रोजे भीख मांगत है और मंगरवा के दिना जात है मंदिरिया के बगलिया बाबा बन के बैठत है। तो धार्मिक बनो, हम ई नाई कहित है, लेकिन अंधविश्वास तो न फैलाओ। वन्हे जानेउ नाई काहे यही मेर सबक सिखायन। एक दिन वन्हे कहन कि बाबा हम्मे आशीर्वाद दियो, हमरे लड़के नाई हुअत हैं। तो कहत है, बेटवा, हम्मे 101 रुपया दियो, हम तुहें आशीर्वाद दीत है, तोहरे लड़के जरूर होइहैं। तो हम कहन, लेकिन बाबा, अबहीं हमार बियहवे नाई भय है। बड़ी जोर गुस्सान सार। तो बताओ, यहमा अइसन बाबा लोग का का करे? ऊंट के मुंह मा है जीरा और कलुआ हमार है हीरा। तैं हमसे वही दिना काहे नाई बताए रे? अरे बड़की अम्मा, आज बतायन तो बहुत मनई जान गए। अब केउ भी अंधविश्वास मा नाई पड़िहैं। भगवान रुपया के भूखा हैं? उन्हें रुपया का करे के? वह प्रेम के भूखा हैं। कण कण में है प्रभु, मानव तो देव नाई पत्थर। वीडियो कस लाग, कमेंट कइके जरूर बतायो। और वीडियो बढ़िया लाग हो तो लाइक जरूर किहो। और फेसबुक, व्हाट्सएप, इंस्टाग्राम पर शेयर जरूर किहो। और जे लोग पहली बार ही हमार वीडियो देखत हुओ, वे गोंडा कार्टून चैनल सब्सक्राइब जरूर कइ लियो। मिला जाए अगले वीडियो में, तब तक के लिए आप लोग स्वस्थ रहें, व्यस्त रहें, मस्त रहें, हंसते और हंसाते रहें और देखते रहें गोंडा कार्टून चैनल।